ए बहिनी, देख के चला, हमरे काटा धस गया। कहो हे दीदी, कैसन तू चप्पलवा हथवा में लेके घूमत हो? बात तो सही है। पगलई हो का? कल ही मंगाए भाई फ्लिपकार्टे से, ऑनलाइन। अरे तो फ्लिपकार्ट से मंगवाऊ हो तो एकर मतलब का बाटे है कि हाथे में उठाए के डोलबू? तब का करी, पहिर के डोली? अरे तो मंगवाए केथा बदे हो, पहिरे बदे मंगवाए हो ना? दू चार बार देख लेने सही हो कि ना सही हो, तब न पहिनी। बाई चांस में पहिन ले, गलत निकल जाए तो का करब? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। फ्लिपकार्ट के सामान तो वैसहू खराब होत है, दुइ चार दिन आदमी पहिनत है, खराब होइ जात है, रखे रखे खराब होइ जात है। तोहार तो पैसा वैसे ही वेस्ट चला जाए, रखे रखे पहिरू न पाइबू। अच्छा, पहिने के बाद वापस हो सकत है ना? हाँ, और का, ऊपर सामान वापस भी कर सकत हूँ। दू चार दिन पहिर के देख ले, अगर खराब होइ जाए तो वापस कर दूँ। चल ठीक है, अच्छा आज से पहिने चालू कर दी, अब देखी खराब होत है ना। अबर का, ओ वैसे जानत हो, फ्लिपकार्ट से याद आए, फ्लिपकार्ट से हम ना मंगवाए रहे आईफोन 16 प्रो मैक्स। त लेकिन तै कल ही लुग्गा पहिन घूमत रही ना, आज के सूट सलवार? अरे दीदी, छोड़ तू कुल। और जात कहाँ है? जात है आज जंगले में पंचायत करे। ई कौन पंचायत जंगले में होत हा? काहे नाई होते? जंगले में पंचायत नाई होते? जब पंचायती करे के रहा तो स्कूले पे, ओकर पंचायत भवन में, यहाँ कुल पंचायत होत हा कि जंगले में? पहली बार सुनत है पंचायत। हमें स्कूले पे पंचायत और पंचायत भवन में पंचायत नहीं करवावे के बा। गाँव में करवाए होतू तब। अरे राम रे, गाँव का हाल हम देखे है, जानत है कि गाँव में कैसन कैसन मनई है, तो गाँव में का करे हम जाई पंचायत करवावे? जंगले में सबसे बढ़िया, जंगले में हम अपन पंचायत के फाइनल ना करवाई ले। अच्छा, ये बताओ, तै के वहीं दुइयो चार दिन ना बियाह भय भा, तो कैसे गाँव में जानत है कि यहाँ मनई कैसन गाँव के? अरे हम कोई चोरी, मतलब कि जैसे कि पहले आवत जात नहीं रहे, तो जानत ना है का जाना, ऐसन बतावत हूँ। मतलब पहले चोरी करत रहे गाँव में घूम घूम के, वजह से घरे घरे के मनई जानत है चोरी, मतलब कैसन है। अरे दीदी देखा, चोरी नाई करत रहे, जैसे पहले आवत जात रहे, दीदी के यहाँ तो रहते ही रहे, आवत रहे, जात रहे, देखत है, सबकर हाल जाने सुने ही, एकरे नाते हमार मन नाई करे कि हम गाँव में पंचायत करे। वैसे ही दुनिया भरे के बखेड़ा एन्ने बनाई ना आवत है, झूठे ही सब। मतलब भाई छूटे छूटे भा नाय, पंचायत भा नाय, फिर से पहले वाला रूप धइ के घूम। एक दिन लेकिन आज होइ जाए ना। एक दिन घुघुटा काढ़ के घूमू, एक दिन पूरा खुल्ला में घूमू, बस होइ गया इतना। तो कौन दिक्कत बाटे? पहले तो घूमत रहे वैसे ही बिना घूंघट काढ़े। त पंचायती में चली का? चल तू काहे ना, वैसे भी ज्यादा केहू नाई आवता, हमार उहे आदमी आ जाता और हम जात हैं। बाप रे बाप, आदमिया ओहर हा, ओहर पंचायतिया होता, ओहर उहे जैसे उहे गजोधरा, उहे गजोधरा ही कहत है, उहे जाता है नदी गाड़ा, उ रहे और हम रहबे। हाँ, यही लागे तो हाँ, चल दे तू, फाइनल ही होइ जाते। का भा, इतना अच्छा खासा और इतना थुआ से नहीं प्यार करके और पटाए से बियाह कर रहे हो तो काहे छूटे छूटा होता है? अरे उ मुँह फुकौना इतना हरामी होए, हम नाई जानत रहे हैं। सरवा इतना दिन से बतियावत रहा, इतना निक निक बतियावा, इतना मीठ मीठ बोली बोलत रहा, ओकर असलियत अब जाए के हमें पता चले। वैसे भी ज्यादा दिन बियाह के नाई भुआ बाटे है, अब वहीं छुट्टी छुटा होइ जाए तो का लड़किया और पटाई के कौन तई बियाह कर लेबे, कौन बहुत कहीं बुढ़ान जात है ये बहाई। अब है तो हाँ, अब जवान है, छुट्टी छुटा टच है। अब है छुट्टी छुटा, लेकिन नाई भा, बियाह के प्लान होइला। जैसे कि उही गजोधरा के बुलाए है, अगर वो आ जाता कहिए तो कंफर्म कह दे, तो छुट्टी छुटा होइ जाए। कहा थे चल तू ना वही बतिया हम कहत रहे कि जहाँ महतारी बाप देख के करत हैं, सबसे अच्छा वही बियाह होता है। लेकिन ई कहा कि अपने मन से जाए के तुरंत कइ ले, तब ई कुल बियाह, बियाह ना होता है। नाही होत है, ऐसे कैसे नाही होते? करे ना रही, हम नाही करे रहे बियाह। तो आज हुई ना बताई बे, देख ले, उसे काहे छोड़त है, अच्छा था ना। अच्छा नाही हउवे। हाँ। बहुत दारू पियत है, हमें का पता कि दारू नाही पिए। पहले तो कहा कि हम एको नशा पत्ती कुछ नाही करीत, लेकिन देखा, वही नदी गाड़ा के फोन हो गई। का रे कुकुरा? का रे कुत्ती? शाबाश बेटा। तोर हिम्मत कैसे भई हमें गरियावे के? अरे तै कुत्ती है ये। तै कुत्ती है, हम आके जंगले में घूरत है कब से। रह जा कुकुराऊ नदी गाड़ू हो, आवत है वही खान के तो है ना तोप दे बाड़ हम। खान के गाड़त है और के तोपवात है। हाँ तो चल आवत है, हमहू वैसे बहुत अच्छा से बोलत, बहुत इज्जतदार से, इज्जत बनाए के। जितना इज्जत देत रहा जानत नाहीं है, ताना जिन मारा दीदी जानू, अगर चले के होए तो चला, और नाहीं तो हम अकेला चली जाइत है, अपन पंचायत फाइनल करके। हाँ, तुझे अकेले बियाह कैले से तो अकेले फरियाउ ले, उ तो हमें पता है। हाँ, तो हमें कहे वाली कौन बात है? जब बियाह अकेले करे रहे तो पंचायत अकेले ना कइ सकी था हम। तोहरे कुल बस के बा, कुल तू अकेले कइ लेबू। अच्छा, तो तू ना जाबू का? काहे से जे ऐसन तैसन रहत ना, जे चोरी छिनारा में रहत ना, तू बहुत ज्यादा अकेले में देखा दीदी, चोरी छिनारा के नाम मतलब हम ना चोरी करे है ना छिनारा करे है, ठीक बा? बहुत करे रहे। हाँ। ओकी पटाए रहे, ओसे बियाह कइले रहे। भाग के। हाँ, भाग के। ओकर बाद बहुत करे रहे तो का घर में चोरी करे रहे? अरे तो दिने में करे रहे ना, राती के थोड़न, राती के चोरी कई जाता कि अब केहू के सामान पड़ा रहा उठाए ले तो के चोरी थोड़न कहत हैं। लेकिन मनई वो लड़की मेहरारू कहा है तोहरे मत, तोहरे कितना नंबर एक केउ ना हो। सही में? और का? अरे दीदी, तू तो हमार गजबई बढ़ाई करत है। ये के बड़ाई ना कहते, बुराई कहते हैं। चला, चल तो हम पंचायती देख लेते हैं। नाही दीदी, तू मत जा। अब पूछा काहे के? अबहीं के कहत रहे चले के, तब काहे कहत ही? उ कुकुरा हमके का कहे से कि तई अकेले आओ, तोर औकात हम देखब। हैं? त आज ओकर औकात ओके हम देखाई के रहब कि ओकर कितनी औकात बाटे। तनिका हो ना चालाकी से रहू, न कि जने का पड़ाका मारो के, वही। अरे अब है तू ना जान, तू परसैया रतिया कहीं ना खटिया में बांध के मारे रहे ओके हम। ऐसे ऐसे मत समझा हमके, हमरे पास दम बाटे। तो के छोड़ता ही बा, तब ही नाते जानता है कि आज हमें भगा करे है, बिहान केहू और भगा कर लेबी, ओकर बाद चोरी गाँव गाँव में करबे करत ही, बाई चांस हमार घर ही लूट के ले भाग जो। देखा दीदी, ई कुल इनका नाम मत लगावा, हम ना चोरी करी ना कुछ करी। एक काम करा, तू जा, हमहू जात ही, आज हम फाइनल कइ के आइब ओसी कुकुरा से। उ हमार औकात देखे, हम आज ओकर औकात ओके दिखाई के रहबे, हमार औकात कितनी बाटे। अरे बच के रही, सही है, कौन उही खड़ के गाड़ दे। बकचोद, पागल, हाफ दिमाग। का बताई, इतना देर से का करे लागी? एक मिनट, फोन आई का? हेलो। का रे कुकुरा, कहाँ बाहे तई? अरे कुकुरी, जहाँ मिलत रही भुलाई गई का? हाँ? इतना जल्दी तोर माइंड का याददाश्त खत्म होई गई का? जहाँ रोज सदिया से पहले मिले आवत रही। ए नदी गाड़ू मफुकौनु तोहे बूझे। हमार दुनी एक घंटा से तोहार भाई तैको देखाते नहीं बाटे, कहाँ बाहे, कहाँ नहीं। अरे तोर अखिया आन्हर होई का? ड्राप व्राप डाल के आई होती। आन्हर होई जो रे कुकुरा, हम काहे के आन्हर ए देखे, ढेर गरियाओ जिन, तुरंत आओ, फट से आओ। नदी गाड़ू आवत है, रह जा। हाँ, याददाश्त इतना खत्म होई कि कैसे आवत हऊ? आवत है रे, जब कुकुरऊ आवे ना, तब तोहे बताई। हाँ, आओ, आओ, हमहू अगोरतई है तई के। आवे, आवे, आज इनसे हम बतावत है। अच्छा, वह खड़ा है नदी गाड़ू, अब है बतावत है इनके हम। कहाँ रह गई? या खड़ी है, तोरे सामने खड़ी है। देख कुकुरा, का करबे अब बोल? तै बताई दे ना, जबान आपन ना सुधार के रहा कर, समझे? आपन सुधार ले जाने। अरे राम रे राम, जंगले में आई हो, मारब भाई, कहियो झापड़ तो है, समझे? मारब कहियो चप्पल गलवा लाल हो जाए, भाई जनता ना। सिस्टम चाहे, आपन मुँह देख ला, थोबड़वा देख ला, सिस्टम चाहे, सिस्टम है, खराब है, गलवा ना बा, तोसी खराब थोबड़वा ना बा। ई तो शुक्र मनाओ, कैसे तोसी हम बियाह कैले, नहीं तो कौनो लड़की पूछता हूँ ना। अरे राम रे राम, तोरी के नहीं पता नहीं 50 जने, तब ई नहीं। बुढ़वा में कौन मजा रहा, जौन बुढ़वा जात रहा घेर राख तोहे मड़ैया में रखी, हाँ? कुल जाने के बाद हम तोहे रखब, तै हम्मै ना, हम तैके छोड़त है, समझी? अरे, जाते तोरे नहीं है ना, अपने आगे पीछे हम 50 ठे घुमाए। हाँ, तो घुमाइबू काहे ना? तोहार तो उहे काम है, चोरी करब, डाका डालब और लड़कन के फंसाइब। चोरी के तो पहले करत है, हैं? ए, देखे, हाथ अपने ना काबू में रखे रह, नहीं था, हाँ? हथवा तोड़ के तोहरे मुँह में डाल दे, बता देते हैं। हथवा तोड़ के ना, गोड़वा तोड़ के हथवा में दे दे। हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ, कथा बिना तै बोलाई, ये पहले बताओ, जौन फरियाओ को फरियाओ तुरंत। ई लागे तो फरियाए ले जाने, हमके तोरे संगे ना रहे के बा। अरे राम रे, बहुत अच्छी महारानी, तुहे जरूरत ही ना हो हमरे साथे रहे के। तोहे ना उहे बुढ़वा सही पसंद करे हो गए, बुढ़वा जौन मड़ई में ले जाते। बुढ़वा से कह दे है कि बुढ़वा के ना देख, हथवा तोड़ देब समझी, नहीं तो औकात में रहा करता है। समझ जो। बुढ़वा से हमार कौनो मतलब नहीं बाटे, त काहे बार बार बुढ़वा के नाम लेते रे कुकुरा ताई? देख, धीरे धीरे बोल, गाँव का आदमी जात है। गाँव का आदमी आ चाहे केहू आवे, उसे हमसे नहीं मतलब बाटे। त यही ना, चलो हट। हमें ओहर चले पे ही फरिया। आवत है? यही आदमी रस्ते से आवत जात आदमी जात है तो का बाबा? बड़का दिखा गई तोर औकात। औकात देखत रहा ना? औकात देखबू तू हमार? औकात देखबू हो? ई बताओ पहिले, तैके 1 लाख रुपयो दे रहे, उ का भा? हाँ? 1 लाख रुपया बहुत नहीं देहे रहा, ठीक बाटे? उ कब खर्चा होइ गयो, हमें खुद नाहीं पता चला। अरे राम रे राम, उ त हम बुढ़वा से न मिला होइत, पीके दादा से न मिला होइत ना, त हमें तोहरे बारे में पता न चला होत। और मालूम हो गए? हाँ? का? का ना पता चला होत? का ना पता चला होत? बुढ़वा के यहाँ बैठा रहे सुरती खाए ना, तो बताएस, बच्ची रे, जवन हो उनके घरे आई हो गजोधर के पतोहिया के बहिनिया, मतलब तैके, हाँ, तो? कहा ने, ओसे हम प्यार करीत है, बुढ़वा कहेस, और ओके पकड़ के हम लेके रहे, पटके रहे घरे में, लेकिन वो हमें कुछ देहेस ना बच्ची, लेकिन ओकरे फराक में हई, वो का कही जात है, ओसे का नाम हो हमारा बात सुन ले। हाँ। बुढ़वा से दरअसल बात ऐसन रही ना कि ओकरे घरे खटिया पे रखा रहा सामान, और वह सामान उठाए के हम लेके चली गई रहे। हम सोचे के जान दूसर के उठाई ले, तो हमें ही उठाई ले। उ देखेस तो वो सामान हमसे छीनत रहा है। बस वही और झूठे पुरवा कहाँ बाऊ ना दिगाड़ा बुला के पुछवाई ले। अरे राम रे राम, तू जाए के पूछ लू, हमें पूछे के जरूरत ना हो। तोहे जौन हम 1 लाख रुपया दे रहे और यही हमार फोन, उहे दे दे बस, तू जा। जाता हरिया, फोन दिल बड़ा आए न लेवे। अबे एक केस ठोकब ना तो जिंदगी भर जेल में सड़बा, जनता ना ये बहाए। ए, देखा, बताई दे ना, दोनों जनक बराबर हिस्सेदारी है। केता हिस्सेदारी? अब कुल खत्म हो गया, कुल खत्म। अरे तोर मन रहा कि हमार मन रहा, तहीं तो आई रही हमसे शादी करे। बस तोसे जैसे अपने मन से बियाह करे आ रहे, वैसे तो अपने मन से छोड़ो के जात है। छोड़े के तई रहे, हम जिन देखाओ, हम तई के खुदे छोड़े, तो हमार खाली फोन दे दे बस, फोन। हो गया है, कुल खत्म हो गया, ते हमार फोनवा है, दे दे बस। हाँ? फोन ना देब। अगर फोन लेबे, तो हम तुरंत केस करब कि हमें केस करबी? हाँ, केस करब कि जबरदस्ती शादी करके जबरदस्ती छोड़ा। तो यही बिना हमें बुलाए रही है? हाँ, यही बिना। यहाँ जहाँ मिले बिना आए रहे, वहीं आवा। हाँ, यही बिना, हाँ। ये फरियावे? हाँ, ये फरियावे। तोहई ना वसूल के रहब। और देखी तू गाँव में घूमा। तोरे जैसन तो 50 जने वसूल है। चला जा, जा। 50 जने, तोहार तो वही कर्तव्य है, हम जानी ना पाए। काम ना। कुल मिटाए दे है। तो तै कहिया सेनुरई पहिने रही रे, कहिया पहिने रही, हाँ? एक दिन तो पहिने रहे। एक दिन पहिने रही, हाँ, तो वही जब लूटे के रहा तब पहिने रही। तोहई ना कायदे से हम बताई, तू टेंशन जिन ले। अरे जा तो तू पैसा ऐसन वसूलब ना कि तू का जनबू। अबहीं हमरे पास बहुत सबूत है, तोहे बताइब हम। और ना यही गाँव से चली जाओ, नहीं तोहार औकात हम दिखाई दे। अरे जा, तोहरे औकात हम जा ना, जा ना, तोहे छोड़ के जाते ही सोच ला कि अब का बतइबे करी, 2 दिन के प्यार के नाते खाली छोड़ के जाते। अरे जा ता, 2 दिन का प्यार, हम तोसे एको दिन प्यार ना करे है। एको दिन जवन रोज जंगलवा मिले आवत रहू, ई जवन अड्डवा बनाए हऊ, हाँ, तो खाली मीठ मीठ बतियावत रहे है। हम तो सोचे तई नगद होबे, लेकिन हम ना जानत रहे कि तई तोर कइयो लड़किन से चक्कर चलत है। अरे राम रे राम, तोहरे से कमाई, कौने लड़की से हमार चक्कर चलत रे? काहे के? गौवा खौ जन भौजी है न, के जन टुकुर टुकुर ताकत है, भाई जाए के बताए दे, मैं जन नहात रहे, झांकत रहे। अरे राम रे राम, झूठे फूटे तोहरी की ना, हम झूठ बोले वाला ना है, समझे? झूठ बोलत है, बतावत है। चल ठीक है, तई के देख ले, हम टेंशन जिन ले। अब हमार तो रिश्ता आजुस खत्म। और हाँ, खत्म ना, लेकिन पैसा के रिश्ता ना खत्म हो, पैसा लेहे बिना छोड़ब ना। हाँ, तई के दिखाई दे तोरा औकात। बड़ा आयन हमसे पैसा वसूले वाला। इतना जौन दिन जौन इनके संगे रहे, इनके बनाए, खियाए है, कुल करे है, उ कुल कहाँ जाए का फ्री में आए रहे, हमसे पैसा वसूलही। आए न बड़ा देख लेबे नहू के हम। पहले चलिए। एक्शन। हाँ, बड़ा आए हमसे पैसा वसूले वाला। अच्छा, ई बतावा, इतना दिन एकरे घरे हम रहे, एके बनाए, खियाए, माजे, धोए, कपड़ा, लत्ता, कुल करे, कचारे, पछारे, बिस्तरा लगावत रहे, खाना देत रहे, पानी देत रहे, उ कुल कहाँ जाए नदी गाड़ू? आया हमसे पैसा वसूलबा तू, ऊपर से एक केस और ठोक देब, 1-1.5 लाख रुपया और तोसी वसूल लेबे, जौन इतना दिन काम करे है, ठीक बा? हमके ऐसन वैसन मत समझ, कमजोर ना है, हमरे पास भी दम बाटे, दम, और दिखाई के रहब तोहके, अपन औकात दिखाई देब। पहले चली अपने घरे। अरे राम, लहसुन तो बोआई गए, अब का कही जात है, धनिया थोड़ा सा बोआई हो गए और बोई ले। इनकरे के नहीं पता ना कई जने से बतावा, हम पैसा वसूल ले और एन हमके हाँ, एन हमसे पैसा वसूल ले। करे तोहरी मौसी के लिलगा ले जाए, तोहे देखात ना है का रे? हाँ? देख के चला कर कि अँखिया में तोहरे का कही जात है, कौनो, अब का बोलबई के? लेकिन एक मिनट, करे तई। हाँ, गजोधरा के मेहरारू है। गजोधरा के मेहरारू है? काल तई के देखे साड़ी ओड़ी में घूमत रही और आज देखत है फिर वही रूप में आई गई अपने। अरे तो का करी, आज उसे हमार तलाक हो गया। अरे राम तो रे का राम। इतना बड़ा मुंह बनावत है यार? मतलब परसों शादी, काल सुहाग रात और आज तलाक? हाँ, आज तलाक होइ गया। और सुहाग उहाग रात कुछ मनाए उनाए ना रहे, जाना कि ना, फालतू में दिमाग मत खराब करा। ऐसे दिमाग एकदम टेंशन में बाटे, एकदम जान ला कि दिमाग एकदम ऑफ चलता, हमार दिमाग रच के काम नहीं करता है अब। काहे ऑफ चलता? काहे ऑफ चलता? ई ऑफ का होत है? हाँ, उहे तो कहत है ना, ई ऑफ का? कहे है, ऑफ चलता। ऑफ का होत है? मतलब दिमगवा हमार एकदम डाउन चलता, बंद चलता। अरे राम रे राम, जब 50 ठे चोरी करबू और 50 ठे आदमी रखबू, तो दिमाग डाउन ना चलत का? अब देखा बुढ़ऊ, एक दइया ना 1000 दइया कहे कि हमें चोट्टिन और छिनारा मत लगावा करा। अच्छा, तब ई बता, तब वैसे सरवा बहुत बीमार हो जाते, ये पता नहीं जियब कि मरब। हे बच्ची, एक तैके हम सलाह देई। का? हाँ? कि ढेर आदमी से ना बतियाइब और ढेर आदमी से बियाह करे वालन के ना इहे होत है। बात तो सही है। जब 50 ठे तू पटैबू लड़का और ओकरे बाद दिन रात चोरी करबू तो इहे हाल होबे। अब बोल। फिर मार खाता। कई दइया कही रे बुढ़वा कि हमें चोरी मत लगावा कर, तोन्ने के समझ में नहीं आवत का? तई का करे, तैसे हम झगड़ा मोल लेबे करी। तो और का करे हमरे लिए बोले है? का करे हमसे बोले है रे बुढ़वा? काहे के बोले है बताओ? अरे राम रे राम, हमरे खेत, हमरे डाँड़ और हमही तू डांटे बैठी है हो। अरे तोहरे खेत, तोहरे डाँड़, तोहई बोए है, तो एकर मतलब गड़िया पसार के तोहई बैठबो करबा? कब बैठा रहे गड़िया पसार के रे? मतलब फैलाए, फैलाए तो रहा ना। हाँ, तो उ रस्तवा ओहरिया से ना हो गई? एकर मतलब डाँड़ का देखे बदे बनाए है या? डाँड़वा पर से मनाई। अरे राम रे राम, का वो आई गया है, का घोस परती है, ओहरो से जाए सकत ही? केहू के जोतल्ला खेत में केहू के ना जाए के चाहे। हाँ, जैसे उ बोआ हो का, हमार बोआ है। उ बोआ रहा जौन तई के नाई देखा, कि ना जाए सकी। हमें से कुछ ना मतलब, देखा बड़ो दिमाग मत खराब कर, बहुत दिमाग खराब चलता। अब वहीं तोहरे को दाब देबे, भूल जाबा। अरे राम रे राम, अरे राम रे राम। जब ना सही रहा है, तो का करी? छोड़ देहे। कौ ना सही रहा, इतना अच्छा तो लड़का है, हमरे साथे आई सुरती बनाई खियाए ओके। अरे हाँ, हाँ, भल कहे, तोहई आग लगाए रहा ना कि वो हमरे घरे में आए रही हमसे मिले। के आग लगाए रहा? तू, तू गजधरा से का कहा? अरे तो मिले तो ना आए रही, सही बात ना आए रही, हमें पैसा हमसे मांगत रही तो हमरे घरे ना आए रही, हैं? कहिया तोहरे घरे हम तोहसे पैसा मांगे आए रही? पैसवा के मांगत रहा, जौन हम हथवा पकड़ के घर में ले जात रहे, हैं? हाँ, होइगा, कुछ भी होए, मांगे रहे तो पैसा मांगे आए रहे, तोहसे मिले ना आए रहे हम। हाँ, तो हम वही बताए रहे ओसे, और का? वैसे कहत रहे बुढ़ऊ ने कि अब तो हमार जैसे कि छुट्टी छुट्टा होइन गवा बाटे है। हाँ। छुट्टी छुट्टा तो होइन गवा बा। हाँ। तोहई हमसे बियाह कर लेता ना। अरे राम रे राम, एकर कौनो नया जाल हो का? ना, ना, हमार कौनो जाल नाई बा, तोहार मर्जी, अगर करे के होए त करे, ना करे के होए त जिन करे। हम जात हई तब। हाँ, वैसे इतना खराबो ना हो। ये फंस गया सीएम। अगर ई मिल जाते तो और, लेकिन नाही, एक मिलत लेके भाग 50,000। नाही, नाही, हम मेहरारू और लड़की के ऊपर अब भरोसा करब छोड़ दे। हमार ओकर, सुना, सुना, जितना हमके सब गलत सोचत है ना, हाँ। उतनी गलत लड़की हम हई नाई। हाँ? खाली ई गजोधरा हमसे कहे। अच्छा, बैठ, बैठ, हमार करिया पीड़ा लग, बैठ। हाँ। अरे राम रे राम। हाँ, अब बताओ। ई कहत रहे, जितना हमके सब गलत सोचत हैं, हाँ। हम उतनी गलत लड़की ना है बुढ़ऊ। हमके गजोधरा ने हाँ। कहत रहा कि हमरे इतना खेत कियारी लिखावा बा, इतना हमार बाप कमात है, इतना हम कमाइत है, एक ही नशा न पत्ती कुछ नहीं करित। ओकरे बाद हम जब बियाहवा करे हमसे ना, हाँ। बियाह बदे हम नाई कहे रहे, उ जबरदस्ती हमसे बियाह करत रहा है। काहे अगर ना करबे तो हम जहर खाए के मर जाब, ओकरे बाद पुलिस तुही के पकड़ ले जाए। बस यही डर के नाते ओसी हम बियाह करे रहे। लेकिन जब काल रतिया में देखे ना, इतना दारू, इतना दारू पी के आए रहा, हमरे उहे गुस्सा लगी ना, उहे खटिया में बांध के मारे रहे ओके। खटिया में बांध के? हाँ, लेकिन ज्यादा नाई मारे रहे, हाँ। धीरे धीरे मारे रहे, ओके डरवावत रहे ताकि सुधर जाए, लेकिन उ सुबेरवा भर पी के चला आए। लेकिन उ जब हमसे पूछे रहा, तबहु तैसे शादी कइ लेस, लेकिन हमें यही शक रहा कि तई पैसे के लिए शादी करे होबी। नाही बुढ़ऊ, अइसन कौनो बात नाई बाटे। हम पैसा के पीछे तो बिल्कुल ना मारित हम। पैसा लेकिन उ पैसा तैके दिहे रहा का? एक्कौ रुपया नाई देहे रहे ना भाई, कहा त भाई पुछवाई देई। अच्छा, हाँ, वैसे भी सारे कहाँ पैसा रहे? ओकरे पैसवा नाई बा, तू पैसा कहाँ से दे हमके? लेकिन बतावा सरवा, इतना हमके सब बदनाम कइन आए हैं बुढ़ऊ ना, काऊ बताई हम। हम इतनी गलत नाई है जितना तुहू हमके सोचत है ना बुढ़ऊ, हम रचिकऊ गलत लड़की ना है। लेकिन हमें तो मारी है तब ना। मारे है तो गुस्सा लगी रही ना, उ गजोधरा को गुस्सा तोहरे ऊपर उतर गवा। अच्छा, यहीं लगा रहा ना। अरे यार, लेकिन बात यह है ना, हमें ओकर प्रदीपवा के मेहरारू ना हमार 50,000 लेके गए, अइबे नाई करी। ओकरे घरे पिछवारे हम गए रहे ना, हारन मारत मारत एकदम रात बीत गए, लेकिन उ निकलबे ना करी। घरे पता लगाए तो सब कहे कि पड़ोसी वाले कहन कि वो अपने नैहरे चली गई। हम तो पहिले ही कहे रहे बुढ़ऊ कि देखा पछतइबा, पछतइबा, लेकिन तू मनबे नाई करे। कही दा नाई कहे रहे? हाँ, कहे रहे कि ना कहे रहे? ठीक है, कहत है। तब? लेकिन ई कहत है का? कि ओकरी ना पैसा लेके तई भागे वाले काम ना करबी ने। अरे बुढ़ऊ, अच्छा ये बताओ, तू आज कई दिना से हम यहीं बाही? हाँ, तई त बहुत दिन से है, कुल इतना चोरी, इतना कुल कई ना आवत ही, लेकिन तई अपने घरे काहे ना जाती तई? अपने घरे का जाई बुढ़ऊ, झूठा ही सरवा, उहाँ केहू नाई बाटे। अच्छा, एक बात बता, तैके मतलब शरम उरम नाई लागत? कुलहिन के बदनामी होत है इतना, तबो तई गाँव गाँव घूमत रहत ही, तैके तनको एमे शरम वाली कौन बात बा? अरे, जैसे अब वहाँ केहू उ झूठ कहत है ना, अगर सही होत तब शरम लागत, झूठे में झूठे का शरम लाज करी? झूठे कहि देथन तो सुन के रह लेइत है। हाँ, चला, अच्छा जा तू अपने घरे, हमहू आए रहे लहसुन बोए, बोए बे है। तो बुढ़ऊ, हमसे बियाह ना करबा? अगर करे के होए तबो जोर जबरदस्ती ना करबई, करे के होए तबो, नहीं तो फिर हम चली जाब कतो अंतई बियाह कइ लेब, फिर इहाँ कबो अपन सकलौ दिखावे की हुक ना आई। अच्छा ठीक हो गई, बियाह करब लेकिन अपने पक्का घरे न रखब, यही पाही पे रखब तब। हाँ ठीक बा, लेकिन तोहे एक ही बात बताई दे। का? गजोधरा हमसे कहत रहा छोड़ौनी पैसा लागे, और अगर पैसा दई देबे तब तो तोके हम छोड़ देब, और न देबे तो तोके हम न छोड़ब, और हम ओकरे संगे रहे नाई चाहित, काहे कि उ सही नाई बाटे। कितना पैसा कहत रहा? 50,000 रुपया। 50,000 एक मिलल गए। हम लइके ना जाबई, तू खुद लइ जाए के दई दिहा ओके। हम का नहीं, नहीं, हम अब आज जाब देत कहे, तोहे कैसे पता? हाँ, हम उल्टे फंस जाब ना। हाँ। और कवन साबुत तई हमसे बियाह करबी? हैं? साबुत? अब साबुत तोहके का दिखाई? बियाह कइ लिहे, यही जिंदगी भर रखा, तोहे बनाइब, खियाइब, माजब, धोइब, जवन कहबा तवन करब। यही रहब, कतौ न जाब। भगवान कसम? तोहार कसम। भगवान के छोड़ा, भगवान का देखात हन का? तू तो यहाँ प्रगट है सामने सामने, तोहार कसम खाई का है? अच्छा, अच्छा, ठीक है गए। ठीक है गए, तू जा, हम तोहे पैसा दे देबै ने। लेकिन देबा कब? अबहीं दा ना। बियाहवा कइ लेबै, तुरंतै देबै ने, तब आई जाबू घरा हमरे। कैसे बियाहवा कइ लेब? जब तक ओसे छुट्टी छुट्टा न होए, तब तक तो बियाह तो नाई कइ सकित। ए पतोहू, हमरे जेबा में तो खाली 10,000 ई समय है, 10,000 खाली लेहे है। ए हरिया दा हमें, इतना उस काम चली जाए। अब भाई आज इतना उसे ओके दे देब ना, हाँ। तो आधा तो लाख होइ जाए, हाँ। आधे में बियाह कइ सकित है। और फिर ओकरे बाद में जब पूरा देबा, हाँ। 40,000, हाँ। तो 40,000 दे देब तो तोहरे संगे रहे लागब। अच्छा, सही में? सही में। लेकिन बहकावत ना हो ना? अरे बुढ़ऊ, तोहई का लागत, हम बहकाई के आखिर जाब का? इतना कुछ होई गयो, तो कबो कतौ गबई नाई करे, अच्छा। यही रह गए, तो अब जाबे। हाँ, ठीक हो गई। वैसे भी ओकर मेहरारू लइके भाग गए रही, तू तई ना हम भगेली थोड़ो ना है। हाँ। हम तो मान ला, हमें सब भगेली भगेली कहत हैं, हम तो यही गजोधरा से बियाह कइले रहू, हमके बहकाए के बियाह करे। हाँ, लेकिन अगर तई भागे वाली रहती, तई के इतना मारे ओरे, तई भाग गई होती। ना। हाँ, हाँ, तई सही है। जा तू, जा, जा घरे, हम आइब ना बिहान। बताओ थे बिहान ही ना, हमरे पाही पाऊ ना, यही। हाँ, हाँ, ठीक बा, बिल्कुल आई, दुपहरिया माऊ 12-1 बजे ना। अच्छा, ठीक बा, हाँ, दुपहरिया। एहर केहू आवत त नहीं ना? ये की आवत देखत हो, इतना जानते हो मैदाने में है, ये जल्दी केहू अइबे ना करत, बियाह कइ के ही रहब, केहू कुछ कहबे ना करे ना। केहू ना कहे। हाँ, जा। अच्छा, ठीक बा, हम जाई ना? हाँ, तू जा, जा। अच्छा, तू हुआँ अपन काम कइला। हाँ, थोड़ा अच्छा, अपन ध्यान देवा करा, इतना काम वाम जिन करा करा। दाढ़ी उढ़ी सेट कराए ला, बहुत एक नंबर लागत है। सेट लेकिन कराए, भाई, कलिया सेट कराए, उहे ओकरे मेहरा कलर ओलर लगवाए ला ना, रच के जौन उज्जर उज्जर होई गयो, करिया होई जात, और सुंदर लगबा। अच्छा, करिया करवाई ले। चला ठीक है, करिया करवाई लेवे काल ना। हाँ, ठीक है। चली ना? हाँ, तू जा, जा। जा, लेकिन काल दोपहरे आऊ जरूर ना। अरे बिल्कुल आई बुढ़ऊ, तोहार कसम। जा, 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 जा। Bye bye. Bye. Bye bye. Bye bye. अरे राम रे, लेकिन एक बात है, ई गाँव छोड़ के ना भागे। अगर भागे के रहत त इतना दाई एके पकड़े, कतौ यहाँ, कतौ यहाँ चोरी करत की, त ई जरूर भाग जात, लेकिन न भागे। राजा, चला, एसे कम से कम बियाह अगर कइ लेबे, त अपनो बुढ़ाई बढ़िया पार होई, यही अपने बगीचा में लेके रहा। चला, ई बोआई गया, चली घरे हम। अरे, हाउर लागे बुढ़वा हो का? अबे बुढ़वा देखे टोके जरूर। अब मुँह तोप के तब चल जाए, पहचाने न पावे। तब पटिया बियाह कइ लेबे। क्यों रे? कवन है तई रे? अरे बुढ़ऊ, तोहे लौकत ना हो का? तई नई दुलहिन कहाँ से आई है? केकर दुलहिन है? तू जात हा आपन रास्ता धइ के, हम जात ही आपन रास्ता धइ के, में चीन्ह चिन्हू वाली कौन बात आई के, तू जा। हाँ, तो तनका घूंघट, तनका खोल के रास्ते पैड़े चला कर। हम रहे इत्ते नहीं, त वहाँ और केहू रहा होत, त तुरंते गिर के लथराई जाते। त हमार मर्जी, हम चाहे घूंघट तोप के चली, चाहे खोल के चली। केकर पतोह हऊ तू बच्ची? हमरे बुढ़ऊ के नाम ना है, बगैर नाम के हैं। बे बताइ देते जान जाए। अरे, इही गउँवा में सदिया तोहर भा हो कि कतौ दूसरे से रिश्तेदारी आई हो? नाही, हमारे गाँव बियाह ना है बाबा। हाँ। हम रिश्तेदारी आई है। अच्छा, रिश्तेदारी आई है। ठीक है, बचाए बचाए के चला करा जानू। हाँ, तनका रस्ते पैड़े देख के, जब ये रिश्तेदारी आई हो, तो घूंघट तनका खोल ओल के चला करा ना। रिश्तेदारी का बुढ़ऊ? हाँ। माए। का हो? का हो? हाँ। कुछ ना, हम जाते, तू जा, हाँ, सही कहा था, जा। अच्छा, ठीक है, अपन ख्याल रखा करा ना, रस्ते पैड़े चला करा ना। बुढ़ऊ का आदत छूटे ना, भले कितना चाहे लुटाई जाए। का? कुछ कहू का? नहीं, कुछ कहे नहीं सकती, बहुत हमें लेकिन आवाजिये तोहर जाना पहचाना लागता। तनका मुँहा देखाइबू तू, तू तनका मुँहा देखाई दे। मुँह देखा दे, अच्छा, देखा दे, जा, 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 देखा दे। जा। आवा, मुँह देखा दे, मुँह देखा दे तो जान जाए कि हाँ, आ गई बा। और तुरंत पैसा मांगे चालू कर दे, माँ 50,000 दे, 50,000 दे, मुँह देखी है।